अरे राम हो राम। अरे भाई, भाई। लेकिन ये बतावा। साला कर क्या रहा है यहाँ पे? इनका सारे क राम क मन, आ यहीं पूरी लकड़ी फकड़ी तोड़ के ले जाई, चली जाई अपने ठंडा लेइहैं भाई। वहाँ खइने गरियान जाई। बतावा, हमार जान परान वैसे निकलत बा। दू कदम चले के बाद गाड़ी के जू हमरे सकेत जात है। अरे बपई हो बपई, अरे राम हो राम, हे प्रभु, लावा कोई सजीवन बूटी खाई लेई, ताकि देही में शक्ति होइ जाए। अरे राम हो राम, अरे बपई हो बपई, का बताई भैया, आज ये किनाई झुलनी के छैया बलमा दुपहरिया, आज बिताइला हो, अरे आवा बिताइला दुपहरिया बिताइला, आवा बिताइला दुपहरिया बिताइला। अरे नाई झुलनी के छैया बलमा दुपहरिया मनाइला हो। वहाँ छई कौना वा देखाइ गइन। इही गोदी था जो उनकर हम पीस छोट कइ दिया भाई, कोहा थई कि आज लकड़ी हमार तोड़ तोड़ ले चली जात हिन। बतावा, हम अपने बदे 10 बजे रखे है, किनका 6 बजे रखे हैं, इनकी माई अपन कहा थई ने, मोहे कुल उल्टा पुल्टा निकल जाए। बहिन बिटिया अपन देखी ही ना, कहाँ जात हिन, कहाँ आवत हिन। आज पूरी लकड़ी फकड़ी हमार तोड़ ले चली जात हिन, बतावा। तू जाओ रहना पाई गए, और उस दिन आज खुदे हमार नाच देखे, काहे लकड़ी बाबू लकड़ी कुल उठाए के ले चली गई उनकर जम्मे के पतोहिया। अरे हम उनका मारा, उनका गोड़ टूट जाए, अगर ज्यादा ढिठाई दिखाई है तो। लावा देखी आज बची बा कि ले चली गई लकड़ी पकड़िए। अरे राम राम। पिया परदेसिया लौट के नहीं आए, पिया परदेसिया, और चढ़ली जवनिया में बिरहिन बनाए, पिया परदेसिया। जल्दी जल्दी तोड़ ले, बुढ़वा ना आए जे ना दहिनाती कतौ से आई जे आफत की थी। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए, ई का होत बाई? का बुढ़ऊ? का होत बाई? हमार गैस खतम होइ गई रही ना, उहे थोड़ सा लकड़ी तोड़त रहे। वाह, का बा, का बा? गैस हमार चुक गई रही ना, उहे थोड़ सा लकड़ी ना रही हमरे ना, उहे तोड़त रहे। तोहार गैस खतम होइ गई बा, तो हम तोहरे गैसे के ठीक है, लिया बाटी, बोला। बोल तो कहन हो? अब ना, अब तोहरे के हम तोड़े, अब जात ही हम। का बा? ए, सुना, सुना, अब ना अउबू? हाँ, हम ना आउब। काहे ना अउबू? का बा? एक काम करा, तू हमसे शादी कर जानू। हाँ? मारा तोहार गोड़ हम टूट जाए, ऐसे समझू। मारा जिन, आ जिन शादी करा, हमार शादी भई बाटे, हम तोहरे बागी में आउब ना आज के बाद। अरे हाँ। बताई हो पई, देखा राम मन, बतावा ले, इनके बदे हम मरवाए के रखे बाटी, तोड़वाए के लकड़ी इतना मान के न रखे बाटी, इनके बदे हो रखे बाटी, तोहरे बदे रखे है हो, हे, अपना तू नहीं आवा तू। अब ना आउब हम तोहरे बागी में लकड़ी तोड़े, ठीक बा? हाँ। अब एकदम माने कि ये हमरे लकड़ी कमाला खाए के एकदम माने कि भैंस हो जात हो, बताओ जो हम ना आउब तू, बोला? गलती होई गई। गलती होई गई। तोहार गलती ओढ़ी बिछाई है अफलातून है। यहाँ देखा। सरी लकड़ी बदे तू बोलत आ, सरी लकड़ी बदे क्यों बोलत ना है बुढ़ऊ? सरी लकड़ी बदे बोलत ना है, सरी लकड़ी बदे, अरे सरी लकड़ी बदे ना है बोला, जंगलवा कटल चला जाए बोला। जितने बुढ़ान है उतने ही बोला। तेज है बोले में। जंगलवा कटल चला जाए, हम कहा थे कि हम का जांगर पूरा पेड़ के का तोड़वा के रखत बाटी, तोहरे बदे सरी लकड़ी रहे बाटी बोला। नाहीं रही, नाहीं रही, तोरे चलिए, अब गलती माने, अब ना आउब ना। गलती का, कैसे तू गलती मानबू? तोड़वावे का आवत हो कि अरे चली जा, कम पेड़ू ज्यादा कर तोड़वाई ले, बोला? अब ना आउब, बस। कटवाई ले, तोड़वाई दे, धरवाई दे, समकिवाई दे, आवत हुए कबार, आज 3-4 दिन तोहार से हम ये देखा थे राम मन, आवत हूँ हमार लकड़ी फकड़ी कूड़ा तोड़ के ले चली जात हूँ, और हम एक कर जाओ ये लाठी तोहरे दे, हम बार पड़ गई, वही दिन हो जाओ तू सोच, समझू? हे देखा बुढ़ऊ, हम आज ये लकड़ी तोड़े आए बाटी, रोज रोज आज ना तोरे बागी में लकड़ी तोड़े। का बा, का बा? रोज रोज हम ना आए तोड़े, हमका देखे रहे। अरे बपई हो, इनका राम मन देखाई, अब भाई हमार चोरी करत हैं, ऊपर सीना चोरी करत हैं, तू करबू हो? ए फलाने बहू, तू करबू? अब भाई खलीफा के बोलाउब, और अब्बा तोहका ही हम गिरा दिए भाई, जानू? बतावत हूँ हमका कौन, बोल, काहे आए तू? झूठ नाहीं बोलत ही बुढ़ऊ, हम आज ही आए तोरे बागी में लकड़ी तोरे, रोज रोज हम आइत ना तोरे बागी में लकड़ी। अब ऊ तोरे पतरकी तोरे आवत लकड़ी तोरे, हम नाहीं आए। ना पतरकी के हम चाप दिया भाई के, जानू? हाँ, ये करबा करबा बुढ़ाई के, और तू काउ कहीं पउबा? पतरका हम मोट कर दिए ना, दाई की है। ये तू कहीं पउबा, और काउ कहीं पउबा? हम रख का, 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 का? ये तू कहीं पउबा? और का करी रे? जेका नाई नबेली देखा ना, जेका नाई नबेली देखा ना, ओकर डगर में छेड़ा। ये कहीं पउबा, और कुछ कहीं ना पउबा। पतरकी जाए हम निहुरा दी, बोल, बोल का करी? निहुरा दी, ये कहीं पउबा, तू बुढ़ाई दे। हेरा, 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 छिनरई, छिनरई करे है सब दिन ना, उहे तोहका आवत है। कहाँ बा ऊ खलीफवा, कहाँ रे? कहाँ बा ऊ? कहाँ बा बोल? हमसे बात करा, खलीफवा का करबा? का बा, का बा? हम लकड़ी तोरे आई ना। अरे बपई हो, माने कि चोरी हो, पर सीना जोरी तू माने कहा ना मानबू हमारा? रात दिन बुढ़ऊ जे बुढ़वा रहत रहा, घर में अपन घर दुआर लखत, गोरू बछरू लखत, खेत बारी लखत जात, तू हियाँ आइया बाग रखावे, बाग रखावे ना आइया, नहीं न बेले दुल्हन रेछे आइया, ताका आइया। उ तो हमार सिझप्पन देखा, अगर कौनो हमरे जगह दूसर अगर पुरनिया होते ना, तब वहीं ही जाम कर देते चक्का, जानू? अबहीं छटका के भागे न पाटू तू, अबहीं रुक जा तू। आज के जमाना में ना, जमाना ही बौरान है, लेकिन जमाने से ज्यादा ना बुढ़वन पगलान है। बुढ़वन, बुढ़वा से तू बुढ़वा है, पगलान है। बोला के हमार पूरा करत बा, बोला के हमार पूरा के पूरा, जब एक दान गलती मान ले तो चढ़ा चला आवत है नोटवा पे। का भा? यार, अब तो जाओ। तो हमार हाथ छोड़ा। कहाँ से भागे के कोशिश करू? लंगी मार के से गिरा के। ये बतावा, इतनी भारी जंगल में हम आई अकेले लकड़ी तोरे नहीं बेली, ऊ तुम्हार हाथ पकड़ता है, इतनी बड़ी हिम्मत तोहर कैसे? हाँ, तोहर हम पकड़ लेबे, हाँ, हाँ, पकड़ तो। आई, आई। इतनी बड़ी हिम्मत तोहर कैसे बे? तू हमार हाथ कैसे पकड़ रहा? अरे तो का भाई, हम गिरा जब ज्यादा हमू देखा, अबे हमका नहीं बेली दुल्हन जी समझा, अब भाई तो कहीं पटक के ना लोथार दे भाई। पकड़ बे, जा। पटक दी तो को लोथार दे भाई। आ जा तू, तू। कहाँ थे, जा जी। तोरी बुढ़ापा के जब लड़के हम ना बहुत हम लंगी मारे। तोरी बुढ़ापा। लंगी मार दी, अरे बाप रे, अरे बाप रे। तोरी बुढ़ापा के। हमका तू उ समझे रहे गधेला का? हमका तू, हमका बहुत उजी समझे। हम अपना जवानी में ना लड़के हम बहुत हम कुश्ती लड़े, ठीक बा? अब तो कहीं नहीं चापब। चब्बा, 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 चब्बा। लागत है बुढ़ऊ हमारी इज्जत ले ली। हे बुढ़ऊ, अच्छा गलती होगी। अब हमका जाए पड़े। हाँ, ना, ना, ना। हमका जाए पड़े, हम जाते हैं। अच्छा, तोरे हम बागी में अब ना आउब, ठीक बा? तोरे बागी में ना आउब। पैसा ना वो, गलती मान को पहले। हाँ, गलती मान। गलती मान दी, तोरे बागी में ना आउब, ठीक बा? अब हमका छोड़ दा। कहाँ है, छोड़ ना, तोका लिया चलो खलीफा के गया। अरे बुढ़ऊ हमका लागत है, छोड़े ना, छोड़ा, अब हम ना तोरे बागी में, हमका बुढ़ऊ छोड़ दा, छोड़ दा। छोड़ दा हमको। छोड़ दा हम तोरे, अब लकड़ी भी ना आउब हम। कितना कस के मार हाथ पकड़े यार, छोड़ दो। अरे तू एकदम हऊ बाहुबली हऊ, बनी हऊ तू बाहुबली है। अरे, अरे, अरे। अरे का हुआ कंपेलू दादा? देखा था, हमार का बात है, का बात है, का बात है? का तू का सिखाया कुश्ती, हमसे लड़े के है ने? आखिर बतिया का, बतिया का? हमार हाथ पकड़ के जबरदस्ती बागी में से घिसिया के लाई आए हैं। अरे मोरे राम। तू क्या कहे? तू यार बुढ़ाई दा छिनरई। राजू है। तू बुढ़ाई दा छिनरई करता है, का बात है बोला? का भा, का भा? हाँ, क्या छिनरई करता है मेरे साथ? इतनी तेज हमार हाथ खींच लेन, कल्लाई ला। छीन के काट पाती। का, का? हम गाय मराए, मराए, दिन रात मराए के हम लकड़ी पूरा धरे बाटी। हाँ। ये बताओ, राम को मन, तू तोहार पतो, तू, माने तू तोहार मेहरी के होत हमार लकड़ी ले जाए वाला तोरा, बोला, बोला। बुढ़ाई जाए। का, तोहार लकड़ी चोरावत रही है? अरे, लई ना जी, बाटी बैंक लकड़ी। ए, ए, खलीफा, सुना हमार बात। इनका तू कुश्ती सिखाया, दंगल लड़त जाइन। देखा थे कैसे कछाड़ा मारे बाटी ना भाई, खोल दीन, ला। ला, खोल दीन, देखा था। कुश्ती सिखेन बा, कुल पूरा विद्या ओकरे अंदर बा। विद्या बा। बताओ, पुरनिया आदमी कतक मारे छे, दो तीन लात रे, औजार मार दिया छे। बताओ। सही बात, बुढ़े बोलता है। ए, बुढ़े झूठ बोलता। ए, मेरे छिनरई करता ना, मेरे साथे हमार हाथ जबरदस्ती मुंह पकड़ के हियां लाए ना, जो हम तोके बताई देना, वो झूठे मानी उल्टा सीधे कहत है, ताकि हमार बात सही हो जाए, उनके बात झूठ हो जाए। बाबा। सही, सही बताए ना, भाई, 112 कई देबे, काल आई गया, भाई, लटके चला जाबे, बुढ़ाई जाए, तोहार वहीं बीत गया फिर। अरे, 112 का करे, हमार बार उखाड़े बोला। ये बाद में कुछ करे कोशिश करते हैं, हमारे साथ में अकेले रहे। हमारे देहिया मगर ता पावर होत ना, तब भाई इनका हम हुसवाई देइत। जनता? बुढ़ऊ झूठ बोलते हैं। तू लागत है कि जवन है जवैया है, तू जेल कहवा खाए। कहाँ जवैया हो? हमार कहे मतलब सुना है बुढ़े, अब बुढ़ापा के लिहाज करते ना भाई, लंगी मारे तो हिंगिरा तो लंगी मार देता। अरे तुहू लंगी थोड़ा सा मारा था, नहु लंगी हमको मार दे, गिर जाओ जब ले हमरे लग हो। दोनों परनिया हम कुश्ती ट्रेनिंग दे है, ठीक बा? ऐसे ना छोड़ देई बागी बीरो मौका के। अरे, उ तो बड़ा हम बचाव करे नहीं, कुढंगे जगह हमरे लग गया, करो बतावे ना नहीं, अरे पपई हो पपई, जान मार डालत। बुढ़ऊ कुछ छिंदाए हैं। देखा, हमहू आवत ही बहुत दूर से, एकदम पसीना से तर ही। हमहू सोचे जाई पानी सानी पी, लेकिन तोहार सब रमझल्ला है, देखी। अरे, उ तो दुनिया जानत बा, तू जौने मके बुढ़ऊ डंडा डावत रहे ना। बुढ़ऊ डंडा डावत रहे ना। कहाँ, कहाँ? मुहना में, हमरे मुहना में। हम कहा थे, यही डंडा तो आप देख, सोच के जे वहाँ ज्यादा हम सब उल्टा पुल्टा कर दूँ। बोल बुझा ना। तू एकदम जान ला, एकदम हद की सीमा पार कर दे बुड्ढे। बतावा खलीफा, हाँ। तू इनका समझाउबा बुझाउबा कि ना? देखा हमार हथियारवा का गिरा उठा राजू। हथियारवा तू अपने लगाई संभारे रहा, का करे हियाँ धरे है, बतावा। हाँ। ये खेसरी लकड़ी बरे मारे है, आफत के बहाई दे है। आज दुनिया देश जवन है, अपने बागी दुनिया मनई बिनेत बार, आज के तोहार लकड़ी छुई ले, त आफत के मचाए रात की देरी अगर तू बेर करे होता ना, तो हमरे साथे बुड्ढे का आदमी का कोई देते हैं। ई बतावा, हे और का इतनी दूरी पे जंगल है, यह कुल सुनत। रामी बतावा, सरी लकड़ी बिना मेहनत का ब्या कि मेहनत का ब्या, बोला। मेहनत के आय होई, कैसे हुआ आय हो राजू, गाँव देश में नाई रहा है तू, मनई में नाई रहता का? अरे सरी लकड़ी जब काटी थे, पीटी थे, ओका गिरवाई थे, एक लाइन करवाई थे, इनका भेज देवा करा ना। सुना, सुना, सुना। मोटकी दुल्हन के भेज देवा करा। तोहरा ही ना, सुना है कंपेलू दादा, तोहरा हिस्सा ना है ना, हाँ खदेरुओ के बाटे जवन है, चलते उहूँ से मिली देखी पूछी। अरे जाए खदेरुआ में जाबा ना। सुना, सुना। कनियम बात पेल ले उ, उ बहुत खतरनाक आदमी बा। हम कहत ही, बगिया में खदेरुओ के साझी बना। तो हम ही सीधा सोझा आदमी पाए के, सोझवा के मुँह कुत्ता चाटे। सुना राजू, तोहे ना आफत मचाया खदेरुओ से। सुना पहले। ओहो खिस्सा बा। इतना लड़त हाँ बुढ़ऊ ना, जाती हम अपने छोटका के लिए आई, काहे तू ही रहा। जाते बोला के लिए आई, काहे तू इतना लड़त है? तू ही रहा।